ए मामी, मामी, हरदी लगावत या कुछ गाय बजाय दिया, खुशी के माहौल बाय। हाँ हो हाँ, गावा दुल्हा के मामी, एहू गावे के चाही तुम्हें। ए अम्मा, रुका, हम गावत ही एक ठी। हरे रामा हरदी हरदिया दूब पातरी हो, हरे रामा हरदी हरदिया दूब पातरी हो, हरदी लगेला रघुनाथ कुंवर के, हरदी लगेला रघुनाथ कुंवर के, हरे राम हरदी हरदिया दूब पातरी हो, हरे राम हरदी हरदिया दूब पातरी हो। ये अम्मा, अम्मा, देखा त, बुआ के गला पर कहाँ से हरदी लाग गई बाय? अरे हाँ रे दुलहिनिया, कहाँ से लाग गई ई भौजी के गला पर हरदी? अरे, अरे राम राम, अब्बे जहाँ भौजी देखी ना, तहाँ यही जान लिया खपा होइ गई, खपा। अरे ए दीदी, तोहरे गलवा पर हरदी लाग गया है, कैसी आए? हरदी? हमरे गलवा पर हरदी कहाँ से लाग गई भौजी? हे भगवान, हमरे कैसे हरदी लाग गई? किया के इतनी हिम्मत परी कि जौन हमरे हरदी लगाइ दी थी, हैं? किया लगाई तो हमरे गाले में हरदी? हे भगवान, हम विधवा, केहू एक दाईं एतरा नाय सोचिस हरदी लगावे से पहिले कि बतावा हमरे हरदी लगावे चाही गाले मा, जौन हमरे हरदी लागी गई गाले मा, कैसे हरदी लागी? ई केतना बड़ा पाप हमरे साथे होई गवा, केतना बड़ा अनर्थ हमरे साथे भवा। के लगाइस हमरे हरदी? केहू बोलत काहे नहीं? आय, बतावा, अब्बे हम ना देखे होइत, तो ऐसे गाले में लगाए के टहरा करित हम कुल घरे भरे में। ये हम सबका नाई जाने पड़ते। आज हमार सुहाग होत है, तो हमरे लागत है कि न्याय हरदी लागत, हमें कौनो दुख ना होत है। लेकिन हमरे ई हरदी लगाई तो के लगाई? केहू बोलत काहे नहीं? जा, हम जात ही, चली जाब हियाँ से, हाँ। हम हरदी के रसम में शामिल ही ना होबे। इतना बड़ा अपशगुन हमरे साथे जवन भवा, हमें बड़ा दुख होता है आज। हे मामी, इतना बड़ा अनर्थ अम्मा के साथे कैसे होई गवा आखिर? केहू बोलत काहे नहीं ना कि हरदी किया लगाई दिहिस अम्मा के गाले में? अब तो अम्मा गुस्सा होई गई, अब अम्मा का मनाउब मुश्किल है। अरे ए भइने, भैया कहा जानी कैसे तोहरे अम्मा के गाले में हरदी लाग गए। हम तो बताऊ ना सकित कैसे लाग तोहरे अम्मा के गाले में हरदी। होइ सकत अपने न लगाए लेहे हुए कहूँ से गलती से। अब तो चाहे रोवे, चाहे गावे, चाहे गुस्साए, अब तो लौट तो आए न लागी है तो भैया। लेकिन दीदी के का बताई, दीदी बहुत गुस्सैली है, दीदी बहुत जिद्दी बाटी, मनिहैं तो नहीं हमरे तोहरे मनाए से। अरे बहिनी, ई तो इहे छोटकी देख लीस, और हम यहरी बतौती नहीं, वहरी तोहरे मुँह से भक्का से निकल गवा, नहीं तो का करे, जनबे करती इनके अम्मा बेचारऊ के। इतना दुख हुआ था, केहू कपड़ा से पोंछ दिया तो बस बता देता कि हाँ कुछ लागा है तोहरे गलवा में, लावा पोंछ दी। आ कौनो होशी नाही वतने पर तू भड़का से बोल दिहू। ए मामी, अब सब बात खतम करा, अब बुआ का मनावे के कोशिश करा। बुआ कैसे मनाहैं वही हमरे समझ में ना आवत बा। आय मामी? अरे बहिनी, अब का बताई कैसे मनाहैं वही है तोहार बुआ, हमरे तो कुछ समझ में ना आवत बाटे। आज 20 साल के दिन बीतत बाटे, 20 साल से बिना आदमी के हम कैसे रहत ही? ओका तो हम जानत ही, हमारी आत्मा जानत बाय बस। केहू हमरे बारे में नाय सोचिस कि हम कैसे रही थी। हमरे गाले में हरदी लगावे का केका इतना बड़ा अधिकार होई गवा कि हमरे गाले में जौन हरदी लाग गई। काहे का हमरे गाले में हरदी लाग? हमरे जिंदगी के बारे में तो केहू नाय सोचिस कि हम कवन मेर घुट घुट के आज हम जियत ही यही घर में। 18 साल के रहे, तब हमार महतारी बाप हमका बियाह कई के पठाई दे। बियाह के एक साल बाद हमार बेटवा बनवारी होई गए, तब हमार मालिक हमका छोड़ के गुजरी गए हैं। तब से हम अपने आदमी के बिना अकेले घर में रहत हई। एक ठोर बेटवा लइके सारी जिंदगी रड़ापा काटी डायल। केहू नाय सोचिस कि आज कैसे रहत रही है बिना आदमी के। आज हमरे हरदी लगावे के गाले में केके इतना बड़ा अधिकार? गाले मा हरदी लगाई दीस। एक ठौरे बेटवा के मुँह देख के सारी जिंदगी हम वही बेटवा के सहारे जी लेहन। आज तक का हम केहू के आँख उठाए के नाय लखेन कि हमरे मनसेधू बाय, कि हमरे मनसेधू नाय बाय। लेकिन आज हमें बहुत दुख हुअत बाय, जौन आज हमरे हरदी लाग गए गाले में। का बताई हम, का ना बताई, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा कि हम का करी। हे जी, तू तो हमका छोड़ के चला गयो, का हमारी याद तुम्हें ना आवत, जवन तू हमका छोड़ के चला गया जी? 25 साल से तोहार तपस्या करत रहेन, आज तक तुम्हें छोड़ के हम पराए मर्द का ना लखेन आँख उठाए के। हम प्यार तो दिल लगाएन तुमसे, तो ई हमरे हरदी कहाँ से गाले में लाग गए? सबसे बड़ी तो अफसोस हमें ई बाय कि हमरे गाले में हरदी कैसे लागे जी। बेटवा का पढ़ावे के ताई, बेटवा के परवरिश की ताई मेहनत केहेन, मजदूरी केहेन, सब कुछ केहेन, लेकिन हम नाय जानेन कि आज हमें ई दिन देखे के परे। बेटवा की शादी में हमरे गाले में हरदी लागी जाए। आज हमरे साथे कितना बड़ा अत्याचार भगवान तू करत बाटे कि हमरे आज बेटवा के बारात जाती है तो हम यहाँ घर में बैठ के रोवत ही। हे भगवान, जब तुही अस करे के रहा तो काहे का हमार सुहाग छीन लेहा, काहे हमें विधवा बनाए देहा? हमें सुहागन बनाए रहते। अम्मा, ये अम्मा, का अम्मा तू गुस्सान बैठी रहबू? तो हम ऐसे कैसे दुल्हा बन के चला जाबे बतावा? तोहार पतुआ हान के लाउब। ये अम्मा, जब तक तू शादी में हमरे शामिल न होबू, तब तक हम बारात लइके न जाबे अम्मा। कि ता तू निकसा घरे में से, रिसियाए के बैठी यहाँ। इतनी अच्छी घर में रौनक रही, लेकिन थोरी थोरी बात का लइके तू बतंगड़ बनाए डारू। अरे हरदी तो लाग बा अम्मा, धुआई डारा वका। फालतू का करे रोवती है अम्मा, घरे से निकसा। ए अम्मा, निकरतू काहे ना अम्मा? ए भैया, हम जानत ही तोहारे अम्मा घरे में से ना निसरिहैं। हे की ताई तोहारे अम्मा बहुत जिद्दी होइ गई। जब से तोहारे बाबू का मृत्यु भवा, तोहार बाबू जब से छोड़ के तोहरी अम्मा का गए, तब से तोहरे अम्मा के अंदर बहुत ज्यादा चिड़चिड़ापन होइ गया भैया। ऐसे तोहारे अम्मा ना निसरिहैं घरे में से। ये भैया, चला तू तैयार हुआ, जा नहीं बारात निकले के बहुत देर होइ जाए भैया। हम दीदी के संभार लेबै, हम सबई कोशिश करबै मिलके दरवाजा खोलावे के दीदी के। लेकिन मामी, कैसे चला जाई बिना अम्मा के हम बारात दुल्हा बन के बतावा? बिना अम्मा के आशीर्वाद लेहे हियाँ से हम डोलब ना। देखी थी अम्मा कब तक ना खोलती, अम्मा का खोले के परे दरवाजा। हाँ, नाही तो। बड़ी देर से गोहरावत बाट्या, का तोहारे अम्मा आई? ना आई ना? काहे का भैया तू जिद बाजी बांधे बाट्या? ना अइहैं तोहारे अम्मा, जब तक मनहंग ना होइहैं, तब तक दरवाजा ना खोलिहैं। चला, तू तैयार हुआ, आगे हम कार्यक्रम संभाल लेबै। जानता है, तू बारात लइके जा, नहीं तो देर होइ जाए बारातिया जाए में। ये भैया, हुआँ सब इंतजार करत होइहैं। दीदी नाय समझती है वही। का करबा, दीदी के ऊपर बहुत मुसीबत पड़ गए। दीदी यही सब गम में डूबी है। जानता है भैया, जा, तू तैयार हुआ। मुला मामी, अम्मा बिना कैसे चला जाई हम? हमें कुछ अच्छा अच्छा नाय लागत बा, अम्मा रिसियाई गे बाटी। हमहू तो नाय अच्छा लागत बा भैया, का करी? अब उनके जिद के आगे केहू का लहतिया है? जब जिद्दियाइन गए बाटी, नाय खोलतिया है, तो हम का करी बतावा? ए भैया, तू चला, चला गाड़ी में बैठा और जा तू बाराती, हम दीदी का संभाल लेबै हियाँ। ये मामी, ठीक है फिर, हम जात ही बारात लइके। अब अम्मा का देखभाल तू किहू, अच्छा? ये मामी, हम तोहरे भरोसे अम्मा का छोड़ के जात ही। हाँ भैया, जा, जा, हम तोहरे अम्मा का ख्याल रखब। और हाँ सुना, जब हुआँ दुआरे के चार हुए लागे ना, तो फोन करके तनके बताए देहा कि जब नहीं देवतनवन का खोल दी, जाए आपन देखें दुआरे मोहारे के चार। जाने भैया? ठीक है मामी, फिर हम जात ही। अहिया तू सब घर दुआर देखियो आए। बेटवा हमार बिना आशीर्वाद लेहे हमार चला गवा। अब हमार हिम्मत नाई न कि हम कैसे जाई अपने बेटवा का आशीर्वाद दिए। हमार बेटवा पतोह लावे जाता है हमरी ताई। कुछ समझ में ना आवत बाय कि हम करी त का करी, हम करी का, का ना करी, हमरे त कुछ समझ में ना आवत बाय आज कि हम का करी। हे जी, आज हम बहुत अकेल होइ गए जी। 25 साल होइ गए तुम्हें गए, इतना तोरी याद में कबो ना रोएन, जितना आज हमें रोए पड़ता है तोरी ताई जी। ए भैया, दुलहिन तो बड़ी सुंदर बाटी, ए तो पूरा दुइजिया के चांद लावा बाटे भैया दुलहिन तो तू। अच्छा या चाची, जल्दी करा भाई, लेकिन। अरे अरे जेठ जी, काहे इतना तान बाटे? परछाई दिया अम्मा जी का, बस रुक जा थोड़ी देरी। अबहीं हम गौनैया तो ना गायन। अरे दुलहिनिया, गाओ बहिनी गाओ, हम पतोह को परछित है, गाओ। परछलिया हो अम्मा जल्दी जल्दी, परछलिया हो अम्मा जल्दी जल्दी, बउहर तौ बाटी जैसे दुइजिया कई चांद हो, बउहर तौ बाटी जैसे दुइजिया कई चांद हो, परछलिया हो अम्मा जल्दी जल्दी, परछलिया हो अम्मा जल्दी जल्दी। मुहवा से भइल बटे नगरी अंजोर हो, मुहवा से भइल बटे नगरी अंजोर हो। अखिया तौ लगई जैसे चांद के किरनिया, अखिया तौ लगई जैसे चांद के किरनिया। परछलिया हो अम्मा जल्दी जल्दी, परछलिया हो अम्मा जल्दी जल्दी। ए बहिनी, पतोह त परछ देहन, आरती वारती उतार देहन। या दुलहिन, ऐसे हमेशा तू हंसत खिलखिलात रहा। भगवान हमार आशीर्वाद हमेशा तोरे सिर पे बनाए रखे। जल्दी से हमें दादी बनाए दिया, पोती पोता होइ जाए, नात नातिन हमहू खेलाई बैठे बैठे। या बहिनी, पतोह, हमार सबका इहे उम्मीद बाय तुमसे कि हमहू का एकाठी नात नातिन दिया, जल्दी व्यवस्था करियो भाई। अरे या दुलहिन, हमका चीन्हत हू कि हम की हुई दुलहिन? हाँ, हाँ, अम्मा, हम काहे न चीन्हब? आप तो पड़ोस के दादी अम्मा आई हू, तो हम चीन्हब ना आपका? जानती है अम्मा, शादी के पहले हमें सबका चिन्हाए दे रहे कि ये हमारे अम्मा लागे, ये हमार चाची लागे, ये हमार काकी लागे, ये हमार भौजी लागे। हमें सब केहू के चिन्हाए दे रहे अम्मा, ऐसे हमें चिन्हे के नाई ना, हम सबका चिन्ह ले हे, हे अम्मा। लेकिन ये पतोहिया, कैसे तुम्हें बनवारी बेटवा सबका चिन्हाए दे रहे, सबसे संपर्क तोहार होई गा रहा? आए दुलहिन, तनिका बतावा त। ये अम्मा, वो का है ना, फोनवा से रतिया भर बतलात नाई रहनी इनसे, सारी सारी रात हमसे बात करें, तो हमका सबका चिन्हाए दे रहे, जानती है अम्मा। अरे मोरी माई, गजब भैया, आजकल के बेटहना बिटिहनी बाटी। ई सब तो हमरे जमाना में फोन फाता चला ही नाई रहा। अब आजकल के जमाना में सब ससुरे आवे से पहिले सबका चीन्ह के, सबका जान के बैठी रहती दुलहिनिन। बतावा ले भैया। लेकिन ये अम्मा, सासू अम्मा ना देखाती हैं, पता नहीं कहाँ बाटी। अब का बताई दुलहिन तोहरे सासू अम्मा के हम। का चाची, अम्मा अबहीं तक घरे में से निकसी ना है का दरवाजा खोल के? आए चाची। ए बेटा बनवारी, हम तो तोहरे अम्मा कलिया बहुत समझाएन, बहुत कोशिश कियन कि तोहरी अम्मा दरवाजा खोल दिए, लेकिन वे दरवाजा नाय खोलती हैं तो नाय खोलती हैं भैया, का करी हम? जानता है बेटवा, अबे तक दरवाजा नाय खोली, बंद के है, घर में बैठी हैं। लेकिन काहे? अम्मा बीमार है का, जब दरवाजा नाय खोलती हैं, घर में पहुड़ी बाटी? अरे नाही सीमा, उ का है ना, कल हमरे हल्दी के टाइम अम्मा के गाले में पता नहीं कहाँ से हरदी लाग गए, का जानी केहू लगाए दे रहा का, कैसे का भा, का नाय भा। तब से अम्मा गुस्सा बाटी, तब से दरवाजा ही नाय खोलती हैं, का जानी काहे का। अच्छा, तो ई बात ये है, हम चलत ही दरवाजा खोलवाउब अम्मा के, देखित कैसे नाय खोलती अम्मा दरवाजा। ने नई पतोह के गोहराए पे अम्मा जरूर घर से बाहर निकरी हैं, हमें पूरा उम्मीद ये है। हम जात ही अम्मा का निकारब जरूर कमरा से बाहर। ये दुलहिन, तब तो तोहार बहुत लाख लाख शुक्र हुए दुलहिन, अगर तू अपनी सास का मनाई लिया तो हम बहुत खुश होइ जाब। चला हाँ दुलहिन, चला, तोहरे मनहंग के तोहारे अम्मा मनहंग होइ जान जाना बहुत बढ़िया बाय। तोहरे आए से तोहारे अम्मा दरवाजा खोल दियत हुए तो बहुत बढ़िया बा, काहे से काल से बहुत चिरौरी केहेन उनके, लेकिन दरवाजा नाय खोली। ये अम्मा, अम्मा, दरवाजा खोला अम्मा, काहे नाय खोलती है? हे अम्मा, काहे का नाराजी है अम्मा? दरवाजा खोला अम्मा, तोहार पतोह तू का बलावती है। ये अम्मा, तोहार नईकी पतोह। अम्मा, ठीक है अम्मा। जाब ना, यही ठाई खड़ी रहब जा। हे अम्मा, जब तोहार जिद्दी है, तो हमारा जिद्दी है। हम जाब ना, चाहे जवन होई जाए। जानती है अम्मा? देखी थी अम्मा, तू कई रोज घरे में बैठा थू, जय रोज तू बैठी रहबू, तय रोज हमहू यही ठाई खड़ी रहबे, चाहे जवन होई जाए। जानती है अम्मा कि तो दरवाजा तू खोला, तुम्हें खोले के पड़े दरवाजा, और नहीं तो हम जाब ना, यहीं खड़ी रहबे। हाँ। पतोहू, ये पतोहू, माने तू जिद कइके हमका घरे से बाहर निकारिन दिहु आए? ए सासू अम्मा, अब का करी बतावा? हम करी त का करी? बिगर तोहार आशीर्वाद लेहे ऐसे कैसे घरे में हल जाई? आए सासू अम्मा, तो हम प्रण कइले हरन कि बिना अपने सासू माँ के पैर छुए हम घरे में ना हलब, चाहे जवन होई जाए। ये दुलहिन, हमार आशीर्वाद सदा तोहरे साथ रहे। दूधो नहाओ, पूतो फलो, दुलहिन सदा सुहागन रहा दुलहिन तू हमरे आशीर्वाद से। ये दुलहिन, लिया, ई हमरे तरफ से हमार छोटा सा उपहार समझ के एका रख लिया। ई तोहार मुँह दिखाई हुए दीत है हम तुहका। जानती है पतोहू, ई हमरे बियाहे का झुमका हुए धरे रहन सेज के। हम कहेन अपने बनवारी बेटा का बियाह करबे, त अपने पतोहू का दियबे बियाहे में मुँह दिखाई। ये दुलहिन, अब एका लिया, ई तोहार आटे। ठीक है सासू अम्मा, सब बतिया तो तोहार ठीक है बा। मुला ये सासू अम्मा, हमका तनिका ई बतावा, काल से गुस्सान बाटू, का अब आइगन हमहू से ऐसे गुस्सान रहबू? ये अम्मा, जब तू गुस्सान रहबू, तो हमार कैसे है घर में मन लागे? आय अम्मा। ये पतोहू, तू चिंता न करा बहिनी, अब तू आइ गऊ ना, अब हमारे गुस्सा सब भाग गए, हमरे गुस्सा ना लाग बाय। करे घरे चांद जैसी बहू आइ जाए, ओकरे लगे गुस्सा रहि जाए? हमरे तो गुस्सा कब्बे न चली गए। हम काहे गुस्सा अब दुलहिन? तू तो जान लिया कि अब हमार सखी होई गऊ। अबहीं तक का हम ये घर में अकेल रहेन, अब तो मुँह बोलारो तू आइ गऊ, तब काहे हम गुस्सा अब दुलहिन? चला, चला खाना खाइ लिया, वही लागे हमहू खाइ ली, तो जा तू अपने रूम में का। ठीक है सासू अम्मा, चला। हम तो जानत रहेन तू रिसियानी रहू, मनहंग ना होबू हमसे। मुला हम ना जानन तू हमरे आइन से मनहंग होबू। ये सासू अम्मा, नहीं तो पहिले हम तोहरे लगे के आइत। लेकिन ये पतोहू, तोरे ऊपर झुमको बड़ा जमत बा, बहुत नीक लगबू बहिनी पहिनबू तो। चला, चला खाना वाना खाइ लिया तो। हाँ अम्मा चला। अच्छा ए जी, एक बात तुमसे पूछी? हाँ पूछा, का पूछबू तू हमसे? सासू माँ के केतना गुस्सा लागत है जी, वह हरदम गुस्सानी नेस रहत ही। पता नहीं कैसे बाटी सासू माँ, हमरे तो कानी कहे सासू माँ का देख के डर लागत है, जानता है जी। अरे यार, अब हम का बताई, जब से हमार बाबूजी गुजर गए, तब से सारा घर का जिम्मेदारी हमारी अम्मा संभालती हैं, जानती हैं? तो ऐसे हमरे अम्मा के अंदर गुस्सा बहुत ज्यादा बा, रिस बहुत ज्यादा बा। अब हमारी अम्मा घर कैसे संभालती हैं, वका तो हमारी अम्मा जानती हैं। हमरे अम्मा के ऊपर कितनी बड़ी मुसीबत यह है, वका तो हमारे अम्मा जानती हैं। जानती है यार नहीं के, ऐसे हमारी अम्मा केहू के बात उनका अच्छी ना लागत, पता नहीं काहे। शुरू से बहुत मेहनत कर आई हमारी अम्मा। तो बतिया तो ठीक है कहत बाटे एकदम। जवन मेहरारू 20 साल के उम्र में अपन पति खोए दिहिस, अब 25 साल से बिना आदमी के रहत है, सोचा कैसे इंसान रहत है। तो सासू माँ जाने, सासू माँ का आत्मा जाने उनके ऊपर का बीतत है, का गुजरत है। अब तो वही जाने उनके दिल पे कितनी बड़ी मुसीबत है। हाँ, उहे बतिया त हम कहत हई, अम्मा जब से अपने सर पे सारा घर के बोझ आड़े बाटी, तब से अम्मा के अंदर बहुत ज्यादा ही गुस्सा होइ गए बा। अब बहुत वनके गुस्सा लागत है, जानती है? हाँ। अरे तो हाँ, जब तू सब कुछ समझत हा, तो का अपने माँ जी की ताई तू कबो लड़का ना ढूंढे उनकी ताई कि उनके शादी दिया के कहूँ कह दिए? ये का कहती है तू महक? अम्मा के ताई हम दूसर चली लड़का हेरी, अम्मा के शादी करी? बतावा तू, तोहारे अम्मा तोहरी ताई तो पूरी जिंदगी वैसे बिता दीही, वो आपन शादी नाई की, तो का अम्मा के बारे में तू ये तरह ना सोच सकता कि अम्मा के लड़का ढूंढ के कहूँ उनका शादी करा दी बढ़िया से? अम्मा के खुशी कहमा बाय, कहमा नाई ना, तुहे इतना ना जान पड़ते। अम्मा के खुशी ता कुछ तू कह ना सकता। हाँ महक, उ तो बतिया तू ठीक है कहत बाटू, अम्मा के खुशी के ना तो कुछ कराइन के परे। अच्छा तो फिर चला ठीक है बाय, अब हम ही कुछ करबे, जानता है जी। आय, तू का करबू? अरे जानता है जी, अबहीं तू नाहीं जानत्या। पहिले अम्मा से दोस्ती बनाउब, अम्मा से दोस्ती बनाए के बाद में जानता है, अम्मा से मिठुआए, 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 सारी बतिया पूछ लेबै। अच्छा, चला फिर ठीक बाटे, बहुत बढ़िया प्लान सोचे बाटू। तब तो फिर अम्मा के खुश करे कोशिश करा बस तू। अम्मा कैसे खुश होइहैं, कैसे तोहार बात मनिहैं, अब ओका तू जानत हू, जानती हम एक। अरे यार, तू चिंता ना करे, उ तो हमरे बाईं उंगरी खेल आटे। अम्मा का कैसे खुश करे के बाय, हम सब जानी थी। जल्दी जल्दी सारा टहल कइके पूरा दिन अम्मा के साथे बिजी रहबै। अम्मा से बोलब, अम्मा से बतलाब, अम्मा से एक से एक बात करब। अम्मा का पता कहियो न कहियो तो हमसे मनांग होइन जइहैं, एक नहीं एक दिन। हाँ, हाँ, काहे नहीं? का पता अम्मा का दिल तुहसे मिल जाए कहियो न कहियो, तो अपने दिल के बात तो उगलिन देइहैं अम्मा। अम्मा के मन मा का बाय, का नाय बाटे। का पतोहू, सब टहल वहल कइ डारू बहिनी, हमरे लगे आइ गऊ बैठे के ताई। बतावा ले, मनई टहल बूत कइ लिया तो अपने कोठरी में किंचा पहुड़त बैठत है, तो तू हमरे लगे चली आवत हू, हंसे बोले बतलाए। ये अम्मा का करी, आखिर तोहरो तो वासा हमहीं से बाय। सोची थी जैसे हम अकेल बैठब पहुड़ब, वैसे चली अम्मा के लगा किंचा कुछ देरी बैठी, और अम्मा का टाइम पास होइ जाए, हमरो बोलब बतलाब। सही नाहीं ने अम्मा, कौनो दिक्कत हुए तो कहा। नहीं, नहीं, ए दुलहिन, हमें कौनो दिक्कत नाहीं ने बहिनी, हम तो सारी जिंदगी अकेल अंधियारे में रही यही, ऐसे हमें कौनो फर्क नाहीं पड़ते, अकेल रहब तबो, और दुइ चार जने हमरे लगे रहिए तबो ये बहिनी, जानती है, जानती है पतोहू, लेकिन जब से तू आयो हमरे घरे, हमार घर मारू उजियार कइ दुहू, नहीं तो हमरे घर में कौनी वारी से किलकारी नाहीं गूंजत रही। अब केहू वहरी से हंसबू तो केहू वहरी से हंसे। अब हमार घर बहुत अच्छा लागत है ये दुलहिन, नहीं तो यही घरे हमरे फार खात रहा। अच्छा ए अम्मा, एक ठी बात पूछी, बतउबू का हमसे तू? हाँ, हाँ, पूछा, बताउब काहे न पतोहू, जानत होब तो जरूर बताउब हम तुमका। अच्छा ए सासू अम्मा, ई बतावा हमें कि तुहें केहू से प्यार वार भा रहा कि नाय भा रहा? आय सासू अम्मा? अरे पतोहू, भा तो रहा तोरे ससुर जी से, और केसे प्यार करबे? आय पतोहू, उहे वाली बात करत हू, का बताई अब हम तुसे। अरे नाही ए सासू अम्मा, शादी से पहिले केहू से तो प्यार भवे रहा हुए सासू अम्मा। बताओ ना ए सासू अम्मा, केसे भा रहा तुसे प्यार? आय सासू अम्मा? अरे बक, ई कवन बात करती है, हमरे शरम आवती है पतोहू, कवन बात करत हू? अरे सासू अम्मा, हमसे बतावे में कवन शरम तुमसे? हम तो तोहार पतोह होई, आ पतोह सास में तो कवन अंतर बा? जान ले कि हम तोहार सहेली होई। ये सासू अम्मा, बताए दिया सासू अम्मा, बताए दिया। ये सासू अम्मा। और अम्मा, ये अम्मा, बताओ ना, हमहू सुना चाही थी, आखिर तू प्यार कैसे केहे रही हो? आय सासू अम्मा, हमहू तोरे मुँह कुछ सुना चाहिता है। अच्छा चला ठीक बा, बहुत तो जिद करती है हमसे पूछे की ताई ना, बताउब तो ये पतोहू, लेकिन तू केहू से बतायो ना ये बात के बारे में, नहीं फिर जाने रही तू। अरे अम्मा, तू एकदम निश्चिंत रहा, हम केहू से न बताउब ये सासू अम्मा, हमसे एक दाई बताई दिया, मुँह अरे अम्मा बताई दिया। सुना ये दुलहिन, जानती है, जब हम 16 साल के रहे ने, तो हमरे गांव के एक ठी लड़का रहा है। जब हम घर से बाहर निकसी कहूँ आई जाई, तो हमका हरदम ताड़त रहे, हरदम ताड़त रहे, हरदम हमका अपने गलत नजर से देखते रहे उ, हरदम जब होए तब्बे। हाय हाय मेरी सासू माँ, इसके मतलब तू भी दीवानी थी? वाह, क्या बात है सासू अम्मा। हमें तो पता ही नाहीं रही सासू अम्मा कि तोहरे आशिक रहे। का बात यह है, सासू अम्मा तो पूरा लाल टमाटर देखाए लागियो आशिक के बारे में बात कह के। अरे चुप कर रे कलमुही, पहले हमार बात तो सुन। अच्छा हाँ, हाँ, हाँ सासू अम्मा, आगे बताओ, का नाम रहा वह आशिक के तोहरे? ये सासू अम्मा बताई दिया। ये दुलहिन, ओके नाम रहा मोहन। पहले पहले तो हमें बहुत बेकार लागत रहा, इहे मन कहे कि जब देखी ओका कच्चे चबाई जाई, इतनी गुस्सा लागे का बताई ओका देख के। जानती है दुलहिन, लेकिन जानती है दुलहिन, बात का परी, एक दिन वह हमका चिट्ठी लिख के आपन दिहिन, वह चिट्ठी में अपने प्यार के बारे में सब कुछ लिख देहे रहे। ये दुलहिन, जब वो चिट्ठी हम पढ़ेन, तो हमसे उनसे प्यार होइ गवा है। जब से चिट्ठी पढ़ेन दुलहिन, तब से हमारे उनके चक्कर चले लगा। बहुत प्यार करत रहेन हम उनसे ये दुलहिन, वही हमसे बहुत प्यार करत रहे। तो ये अम्मा, बहुत ही अच्छी बात है, जब तू एक दूसरे से बहुत प्यार करत रहे दू जने तो। लेकिन ये अम्मा, तोहार दुइ जने के शादी काहे नाहीं भय, हमें ई तो बताइ दिया। लेकिन ये दुलहिन, बताई का हम, शादी काहे का नाहीं भय? हमरे घर वाले ना दुलहिन, मोहन का पसंद नाहीं करत रहे, यही से हमार उनके साथे शादी नाहीं भय। मोहन बहुत गरीब फैमिली से रहे, उनके परिवार बहुत गरीब रहा दुलहिन, यही से हमार उनके शादी नाहीं होइ पाइस। अब हमरे माई बाबू का हमरे प्यार के बारे में पता चला दुलहिन, तो हमारी अम्मा बाबू हमार शादी हियाँ तय कइ दिहिन। हमार दुइ जने के प्यार अधूरा के अधूरे रहि गा ये दुलहिन। ओकरे बाद जब हमार रिश्ता हियाँ तय कइ दिहिन, तो धीरे धीरे तोरे ससुर जी से हमसे उनसे प्यार होइ गवा हा। हम इनमा घुल मिल गएन। ए सासू अम्मा, फिर मोहन जी का का भवा हा? का वे शादी कहूँ किहिन कि नाय किहिन? आय सासू अम्मा? नहीं ये दुलहिन, बहुत दिन बाद हमसे एक मनई मिला रहा तो हमसे कहत रहा कि वह तोहरे याद में आज तक शादी नाय किहिन, वैसन का वैसे बैठा है बेचारा मोहन। आज तक बेचारा वैसे हमरे याद में बिना शादी के बैठा रहि गा बाटे। तो ये सासू अम्मा, बड़े दुख के बात भय, बेचारा उ बतावा, तोहरे प्यार में सारी जिंदगी वैसे बिताए दिहिन है, बिना बियाहन के। जवन बात सासू माँ के पेटे से निकारे के रहा, ओका तो हम निकाले लेहन। अब आगे का करे के बाय, वका सोची। है नहीं तो ये बहिनी भैया हरो, वीडियो में ऐसे बना रहत जायो। कहानी बड़ी सुंदर है, देखे में बड़ी मजा आई। जानती है बहिनी हरो, अब आगे कहानी देखत जा। ए जी, जानता है, एक ठी बात कही, बुरा न माना तो। कौन बात कहवैया है, बतावा। ये जी, का मोहन का आप जानत है? हमें मोहन के बारे में पता लगावे के बा। मोहन कहाँ बाटे, कौनी गली में बाटे, उनका ढूंढ के निकारे के बा। जानता है जी, कोई प्यार करे वालन का एक जरूर करे के बा। मोहन का सासू माँ के साथे अगर उनके शादी होइ जाए ना, तो सासू माँ के जिंदगी में बहुत बड़ी खुशी आई जाए। ये जी। हाँ, उ तो बतिया तोहारे ठीक ही नहीं आटे, एकदम सही कहती है, लेकिन कबो ई सोचू ना है कि जवन है गाँव का टोला टाटी मोहल्ला अगर सुने तो ऊ काव कहे, कितनी बड़ी बेइज्जती हुए। यह मनई के हे बुढ़ौती मा शादी करवावत है अपनी महतारी के दूसरे के साथे। ए जी, जानता है, गाँव देश से ज्यादा, टोला मोहल्ला से ज्यादा सासू माँ के खुशी जरूरी बा। तो हम सासू माँ के खुशी के ताई कुछ भी कह सकी थी। गाँव देश का कहत बा, का ना कहत बा, ओसे हमसे कौनो मतलब ना, ना कुछ पल्ले हमें परबे नहीं करते गाँव के बकतही टोला मोहल्ला वालन के। ये जी, बस चला हमहू तुहू मिल के मोहन के पता लगावा जाए, कहाँ रहा थे वह। चला ठीक बाटे महक, जब तू कहत यहाँ तो मोहन के पता लगावे में हम तोहार साथ देबे। अरे भाई, तू दुई जने कहाँ से आवत हा? के है बतावा हमरे लगे? अरे आप हमें ना पहचानते हो? हम सरोज के बेटवा होई। सरोज का तो आप जनते होई हैं, ये सरोज के पतोह होई, तो हम सरोज के बेटवा पतोह होई। जानता भाई साहब? ई का कहत हा भैया? तू सरोज के बेटवा पतोह होय हा? सरोज? हाँ, हाँ, चाचा जी, हम सरोज के पतोह होही, ये सरोज के बेटवा ही, और हम तू का लई जाए आई यही। तू चला हमरे साथे। लेकिन हम तोरे साथे कहाँ चली, बतावा? अरे चाचा जी, सरोज के लगे, और कहाँ जाबा? जानता है चाचा जी, सरोज तहा बहुत दिन से इंतजार करती हैं, तू चला। ठीक है बिटिया, हम चलत ही। अरे मोहन, तू ई कवन हाल बनाए के रखे है मोहन तू आपन? आय मोहन। काव करी सरोजा, ख्याल रखे वाली तो हमें कबो मिलबा ही नाई भाई। तो ये सरोजा, का करी, हम आपन ख्याल रखब छोड़िन देहन एकदम से। करी तो हम का करी, बतावा? लेकिन ये मोहन, हमरे याद में तू आपन ई हलिया कैसे बनाए ले हम मोहन? हमें तो तोहार चेहरा देख के बड़ी रोवाई आवती है मोहन। का बताई, का न बताई ए मोहन। ए अम्मा, अब काहे रोवती है? अब तो मोहन तोहका मिल गए। ला, एक दूसरे के दुइ जने के लावा हम हल्दी लगाई, और हल्दी लगाई के ए अम्मा, तोहार दुइ जने के हम शादी करब। अपने सासू अम्मा के हल्दी का रसम हम बहुत धूमधाम से मनाउब। ए जी, जानता है, अम्मा के शादी के ताई पूरा गेस्ट हाउस बुक करे के बाय, वही गेस्ट हाउस में अम्मा के शादी हुई, जानता है जी। हाँ, तो या बहिनी भैया हरो, ई हमार वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट कइके जरूर बतावत जाया। आ या बहिनी भैया हर, अब हम अपने सासू माँ के आज हल्दी का रसम करे चलत ही। अब हमार ई वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट कइके जरूर बतावत जाए। अगर पसंद आवे, लाइक कर दिया जाए, सब्सक्राइब कर, ज्यादा से ज्यादा शेयर कर दिया जाए हमार वीडियो। मिलब कोनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरो राम राम।